कसो हे भाई करा। का भरे दौड़त है इतना तेज? अरे सब लोप होइ गा, बकरी चरावत रहे है, हमसे जौन हियाँ का एड्रेस पूछ लेहे, बाइक मिला। ये ठंडा पानी बोतल, चिप्स, नमकीन, कुरकुरे। कहो तू। का भरिस तोता होइ गया? लड़को सही बा? सही नहीं, घंटा बाटे, बता दियो का हम आपन साढ़ू बनाउब? अरे का भा बा, रेलवे की तैयारी तो करत बा। अरे तैयारी करत बा, उ साला ट्रेन में पानी बेचत है, चिप्स, कुरकुरे, नमकीन। अगर आइ गए हैं हमरे यार, अब दिन का दौड़ाइ के मारब ससुर के नाती। को झरेलाल? का भैया? का हो, के का बरबरात जाता है बहुत? अरे यार भैया, का रहे चंदिकन मेला। हाँ। हुआँ रहन टैटू वाला। अच्छा। तो हम सोचे यार हाथे में गुंडा लिखवा ली, गाँव में दबदबा बने यार। हाँ। और साला रहन अनपढ़ यार, लिख दीस गांडू। अब यार साला मिटता ही नहीं। का हो झरेलाल? नाम तो है झरेलाल है और दबदबा बनावत है गाँव में आए। अरे यार, हमका तनी भौकाल टाइट रहे यार, अभी हाथ साला यार देखावे लायक ना, ना कतो। देखी। अरे ना यार, जिन देखा यार, छोटे से लिखे है, लेकिन साला गलत लिख दिस। जा तहा दबदबा निकर जे, सारी गुंडई याद तो है। अरे तो हमू अगर आइ गए नो गोदना गोदई वाले ना, दुनहु का हम जान ल फिर ही गिराए कचरबो करब। जय राम दबदबा भाई। चला जाया। साला मिटबउ न करे, गजब फंसाए देहे बा हमका ई। करे हथवा में का रगड़ता? कुछु ना भाई करा। देखी। अरे कुछु ना बा। दिखाई दाने मारे व्यक्त माचा। साले इतनी देर तक का? फिर के नाती। के कैसे का लिखे होगा? अरे यार भाई करा, गलती से लिख देहन है। गलती से लिख दिस है। जब लिखत रहन त का अखिए से देखात ना रहन? भाई करा, हमरे डर लागत रही से हम ऐसे अखिए दूसरी में करे रहे, ऐसे हाथ फैलाई के। उ साला लिख देइस, हमका लागत पढ़े लिखे ना रहन है। मारब सरे जौन झाप ना माही। ये उल्टा सीधा काम करू, बैठ के रगड़े बैठी यहाँ। हाँ, रगड़ा तो मिट जाए। अरे मिटे नहीं सब। और कहत ही? का हो? अरे हमार बतिया सुनबे, फिर रगड़े बाद में। हाँ, हाँ। कहत ही? हाँ। घरा बनवावे में ना, हाँ। हम 10-12 लाख रुपया हाँ। लोन ले चुका ही। अब केहू आवे, पूछे हमरे तोहरे बारे में, हाँ। तो सही बताया जिन। अच्छा, अच्छा। और खास करके अधिकारी खान लागे तो का बिल्कुल जिन बताया। सब उल्टा पुल्टा बता दे। हाँ, सब उल्टा पुल्टा बताया। ठीक है भाई करा। हाँ, काहे समय तुरंत थोड़ी जमा कर पाओ। हाँ, अब धीरे धीरे जमा होए। हाँ, काहे हम लगे फोन आ रहन, बार बार फोन आवता, उठौते नहीं। चलो ठीक है। ठीक? हाँ, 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 ठीक। हाँ। अरे छूटे ना है तेरा। हाँ, मिट्टी के तेल डाल दे तो छूटे। अरे ससुर, रहाई दे, उसे बाद में धीरे धीरे हेराई जी। नहीं, हम सोचे भौकाल बने लिखा लेबे, साला गलत होई गयो। भौकाल, भौकाल बनवत नहीं, साले नालायक। को तो हियाँ पहुड़ा है, कामे न चलबे का? कामे चल के का करा जाए? आ यार, पैसा कमावा जाए। पैसा कमाए का करा जाए? आ यार, बड़वार आदमी बना जाए। बड़वार आदमी बन के का करा जाए? आराम करा जाए ना। तो अबहीं का करता है? ये है भाई, अबहीं काम करे के हो इतना एकदम पसीना से बोच रही थे यार, आराम मिलता है बहुत, जान ले। सारा मालिक एकदम खटाए खटाए एकदम पसीने से एकदम भीज जाए, जैसे दोबारा नहाए रहा। एक बात बता देते हैं भौजी, ये का अपने बकरी को समझा ले, समझा दिया कि नहीं? बार बार आज हमरे खसी परेशान कर दिया, चरे ना देती है। का? काहे हम लइ जाई दूसरी मुँह? तू लइ जा दूसरी मुँह, जौनी में लइ जाई, तू पिछुआ जे तो बकरी। ऐसे रह ठिकाए ना, ना देख काम करा फिर। अरे दुइनो शादी कराई दिया, हम तो हो जाओ जा समधी समधी। को है भाई, तनी हियाँ आवत हो। का हुआ भैया? कहा था यार, हमका भगत के घरे जाए के है। हमका लागत कौनो अधिकारी नहीं आता। का कमवा है भैया? जहाँ बता दी देखुआ रे, साला शादी के सेट हो जाए। काम करन का ना बताओ। अरे ऐसी तो उसी का मतलब है यार, बस हमका भगत के घरे जाए के उनका पता बताए दे बस। अरे यार, बगैर बताए ऐसे कैसे बताए दी? एक काम करे, तनी घाम लागत आए और आगे और बताई। हाँ। बहुत बना ठना आदमी लागत है। हाँ। अच्छा, अच्छा, भगत जौन है वर्मा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। असल में भैया देखा, रोड उनके हियाँ तीन ठे जात है। अरे, जौन आसान हो, जौन नजदीक पड़े, उहे बताओ, अब का घूमत ही कहाँ जाए? हाँ, नजदीक वाला बताउब, शॉर्टकट वाला बताउब, और तोहका तत्काल लइ जाए पहुँचा दे गच्च से उनके घरे। अरे, तो इतना शॉर्टकट में तो हमका मेड़े कहीं जाए के पड़े, मतलब रस्तवा रहा है, गाड़िया जाए पड़े। अरे नाहीं भैया, गाड़ी नहीं, चार चक्का जाए उनके दुआरे भाई, हल्के फुल्के में थोड़ी यहाँ। अच्छा। अब देखा, ई रोड देखत हा जौनी? हाँ, आगे देखत है। वाह, आगे देखा, दुइ ठे फूट है ऐसे। हाँ। हाँ। जौन हेमू फूट है, हाँ। ओकर नाहीं पकड़े के है। हेमूर वाला, सीधे वाला जाए के है। अच्छा, हाँ, तो जौन पकड़े के उहे बताओ ना। हाँ भैया, उहे बताओ तो। फिर आगे जाबे, हाँ। बाएं ले जाए के, तनिक बाएं। अच्छा। जब तनिक बाएं लेबे ना, हाँ। तो वहीं एक मिले तोका गड़ही। गड़ही भगते होए। नहीं, भगत के ना बात है। हाँ। उनके आजा बाबा ओहमा से माटी निकाल के, मतलब, घर बनाए रहन, बहुत पुरान वाला, कच्चा वाला। को जब गड़हे उनके ना, माटी काहे निकाले दे रहे? अरे, पहले का आदमी जौन है, इतना समझदारी रहत रही यार। अच्छा, जाए दो, उसे हमसे का मतलब है? उनके घरे जाए के है ना? हाँ। तो वही गड़ही के बगली कहीं से उतरबे बाएं बाएं। हाँ, उनके घरे पहुँच जाए। नहीं, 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 ना पहुँचबे। तो? आगे उनके पड़ोसी घर है। अच्छा। ओकरे बाद वाला घर उन्हीं के है। अच्छा, चला ठीक है। हाँ, ठीक है भैया, जा। धन्यवाद, ये बहुत जरूरी है ना। अच्छा, अच्छा, जरूरी। अच्छा, ठीक है, जरूरी है। इसका मतलब ये अधिकारी नाटे, हमका भयकरक बतावे पड़े अपने जाए के। या साला, एक तो रास्ता वांटा पांटा बाटा, जल्दी बताए, नहीं लोन वाला पहुँच जाए घरे तो फिर दिक्कत होइ जाए। कसो हो भाई करा? कसो हे भाई करा? कहाँ भरे दौड़त है इतना तेज? अरे सब लोग हो, जब बकरी चरावत रहे हैं, हमसे जौन हियाँ का एड्रेस पूछ ले बाइक मिला। अब हमका लागत अधिकारी नाटे लोन वाला। साले का करे बताओ फिर। अरे तो बताए है, लेकिन घुमा फिरा के ऐसा बता दे नहीं ना कि वो परेशान रही है, पहुँची न पाई है जल्दी। और एक काम करा, तू भुसौला में लुकाई जा, मान ले आई नहीं जो बताओ। अरे ससुर के नाती, हम तो लुकाइन जा, तू एक काम करा, जा घरे के अंदर, और जब तक हम ना बुलाउब ना, तब तक निकले जिन। तू ही हरदम भंडा फोड़ करत है। अरे हाँ, लोन लेके लाई लेबा, जमा करे का औकात ही न रहे, बताओ क्या कानून। अरे जल्दी जा तू। कहो, हे भैया। हमका लगत है आउ गन। अरे भगत घर इहे अटे? हाँ, हाँ, हम ही नहीं। अरे यार, देखुआ रही हम। चल रही लंबी लंबी फटकार मारे। जय राम भैया, जय राम। जय राम। और ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है एकदम। आओ, चलो बैठे फिर। चलो। आओ भैया, बैठा। भैया, बैठा, हम पानी पी के लेते हैं यार। घर तो बहुत बड़ा बनवाए बाटे। कहो भैया। हाँ भैया। ये घर तुहिन बनवाए है? हाँ, अपने है घर, हम ही बनवाए। अच्छा, और जमीन वमीन कितना है? भैया, देखत हो जौन वा सड़क बनी है, हाँ, हाँ। वो अपने न कहीं बनवाए बाटे। हम कहे गाँव वाले आवे जाए, भला हो। अच्छा। हाँ, और 3 बीघा जानता है दान दे दीन है दूसरे का। तब तो यार बहुत अच्छा काम करे हैं, जमीन देगा तो आदमी एक बीता ना दे सड़क भरी। ना है भैया, अपने पास जमीन बहुत ज्यादा रही, का करबे करब। और 3 बीघा दान में? हाँ, 3 बीघा दान दे दी। अच्छा, ओस कितना है टोटल तोहरे खेतवा? अरे, ओस मान चला 48 बीघा है। 48 बीघा है? हाँ, 51 रहन, 3 बीघा दान दे दी। अच्छा। रुका, गिलास लेते ही, तब तक पानी पिए। अरे भैया, लड़को बुलाए के देख ली ना। बुलाए देते भैया। अब आखिर सब ठीक है। हाँ, पनिये पिए, बुलाए देते ही। कहाँ बाटे लौंडे? हमका लागत भाईकरा हमरे हमका बोलावत है, फंसी गए। का बा भैया, लड़कवा आए ना आए अभी? असल में जानता है, हाँ। हमारे भैया बहुत शर्मीला है। अच्छा। हाँ, और वो रेलवे की तैयारी करता है और शादी उदी भी करवाइए ना, रुका बुला देते हैं हम। बुलावा। का रे, बुलाओ थी, काहे आवत ना है? अरे यार भाई, करा तुहिन तो मना कर रहा है। अरे ससुर के नाती देखुआ रहे ना। देखुआ? हाँ। अच्छा। फुल तैयारी से आया। ठीक है। ये ठंडा पानी बोतल, चिप्स, नमकीन, कुरकुरे। कहो तू? कहो, हमरे भाई के जाना था का तू? अरे यार, तोहार घर हम देखे ना रहे, रस्तों में नहीं मिले रहे, तो पूछे भाई, जवन उल्टा सीधा रास्ता बता देना, 1 घंटा हम रास्ता भटके यार। वो असल में यार भैया जानत ना हा, वो हमरे से के में ऐसा सिखावा जात है। अच्छा, कै बोतल पानी लेबे, एका बतावा। अरे यार, हियाँ हम पानी ले ना आए। अरे तो फिर चिप्स, नमकीन, कुरकुरे चाही? अरे चुप, देखुआर हम तो आए। अरे तो देखुआर हन तब का बा? हमरे से के जब ऐसा ट्रेनिंग दीन जात है ना रेलवे में ना, तो बतावत हैं कि अगर पानी के बोतल देहा तो चाहे तोहार बाप रहा चाहे भाई रहा, पैसा जरूर लेहा। बिजनेस में ई सब या नौकरी में ई सब ना चलात। कै बोतल चाही भैया, बताओ जल्दी। कहो तो का बहुत शर्मात है, ये चिप्स, कुरकुरे, नमकीन मैं नहीं सब बेचता है। अरे तू रेलवे की तैयारी करता है ना? अरे वो तो हम जानते तैयारी करता है। हाँ भाई। एक बात और यार। का हो? तू तो यार रस्ता में जब मिला रहा बकरी चरावत रहा है। बकरी? हाँ? वो तो हमारे जौन आटे पार्ट टाइम में वो आटे का बोलत ही काम। अब देखा जैसे एकरे तैयारी में हम 90% पास होइ गया ही। अच्छा। 10% बचा बाटे। अगर वो 10% और पास होइ गए ना, तो हमारा कार्ड बन जाए। फिर हम जौन आ रेलवे में खुलेआम बेच सकी थे सामान, हैं? ओकरे बाद जौन आटे, अगर कार्ड ना बना तो फिर बकरी अभी ना चराओ तो मान ला सऊदी अऊदी में कहूँ वीजा ठिकाइए तो हुआँ ठेलब करे रे पैसा। अच्छा, जैसे रेलवे में कितना पैसो रहे एमा? ये हमा? हाँ। ये हमा जैसे कमीशन के हिसाब से बा। अब जैसे एक बोतल पानी हम 20 रुपया के बेचे भैया, हाँ। ये हमा हमका 5 रुपया कमीशन है। बस? अब दिन भर जितना मेहनत करब वो अपने ऊपर बाटे। अच्छा। हाँ। का भैया, लड़कियों पास आए? चुप रहा यार, का पास बा? तू कहे रेलवे की तैयारी करत, हम जानत रहे बढ़िया बड़े पोस्ट तैयारी करत होए। बतावा, हियाँ पानी, चिप्स, कुरकुरे बेचत आ यार, हमका ना ठीक है इस तरह। अरे तो कौनो दिक्कत ना है ना, हमें बहुत ज्यादा कमाई बा। बताओ, घर इतना बड़ा बनाया, जमीन तोहरे इतना बाटे, अब ये सब बेची है भाई, हमका ठीक ना, हम चलते ही जानता है। कसो भैया, असल में यहाँ पीछे खाड़े पाकिटो मार दे। ससुर के नाती, तोहका कहे तैयारी कइ के आऊ ना? हाँ। साले फटीचर बन के आए बाटू। अरे तो यार, तुम तो कहा कि देखुआ रहा है, तुम फुल तैयारी के साथ आए, तो हम आप रेलवे तैयारी वाली साथ से आए ही। साले फुल तैयारी, ये काम ना कह रहे। हाँ। नीक नीक कपड़ा पहन के कह रहे आओ तो का। यार, तो हो, हाँ, एकदम बन पिलाइन, सही बताओ, क्या है ये नहीं यार? अब बताओ यार, इस तरह साला हमार रिश्ते न हो यार, हम तैयारी पयारी करबो ना करब। हुआँ वैसे साला लइके दिन भर टहरा, चिप्स नमकीन कुरकुरे या ठंडा पानी बोतल या मैंगो जूस, तो कतो जाए साला 10, 20, 50 मिलत साला। नहीं दे करत। दिमाग खराब कैसे बात है? हे सुना। का बाटे? का भरिस तोता होई गया? लड़को सही बा? सही नहीं, घंटा बाटे, बता दे, ओका हम आपन साढ़ू बनाउब? अरे का भा, रेलवे की तैयारी तो करत बा। अरे तैयारी करत बा, उ साला ट्रेन में पानी बेचत है, चिप्स, कुरकुरे, नमकीन। बे! और का, हम जानत रहे तैयारी करत है, बढ़िया बड़े पोस्ट के होए। अरे हम सोचे कोनो सरकारी नौकरी पाए वाला बाटा है। हाँ, तो ई बरे हम भाग गए, हमका ठीक नहीं ना हमका। हाँ, रहा दो, का अपन जीजा थोड़ी बनउबे हम। हाँ।